सोचित है कि लावा जल्दी जल्दी खाए वाए का बनैली, खाए वाए के बनाई के आपन गोरुअन का पानी वानी देखाइ दियबे, चारा भूसा सानी लियही, और फिर चली जाबे खेते कइती, वैसे बरसीन वरसीन काट लियबे लेते हुए, और फिर किताब लेहे जाबे, वहीं पढ़ वढ़ लियबे। अम्मा जनबे न करिहैं कि का करत रही हैं। आपन सारी हम टहलिया कइ लियब, टहलिया कइ के पढ़बे, का हुआ ऐसे थोड़ो पढ़बे, बिना टहले करे पढ़बे। हम तो कहबे करी थी अम्मा से कि घरे टहल कइ के पढ़ी, खेते टहल कइ के पढ़ी। मुला अम्मा कहा थी, "तू ना पढ़ा।" जाना थी हम अगर पढ़ वढ़ लियब, कहूँ कुछ बन न जाए, उनकी बिटिया ना बन पावे। भाई, उनकी बिटिया अपन सगी बिटिया है, हम सौतेली बिटिया ही, तो फिर हमरे बारे में यही तो सोचबे करिहैं। मुला हम तिनको उनका नहीं मानित कि सौतेली महतारी यही, वही चाहे जौन सोचे, मुला हम तिनको नहीं सोचित। होए सही चाहे जौन सोचे, अम्मा तो हमारी नहीं ही, हमारो अम्मा ही, मानसी की अम्मा ही। का जनी कहाँ है अबे मानसी, अउती खाती है के बनाए रही ने, और अपन दइ दीत अम्मा खाती, मानसी खाइ लेती, फिर हम सब टहलिया कइ के खेते कइती चली जाइत। घरही मा मंदिर बनवउबै, पूजन करे बाहिर न जइबै। घरही मा मंदिर बनवउबै, पूजन करे बाहिर न जइबै। अपने ससुर जी का शिव जी बनवउबै, अपने ससुर जी का शिव जी बनवउबै, सासू का गौरा बनवउबै, बाहिर न जइबै। घरही मा मंदिर बनवउबै, पूजन करे बाहिर न जइबै। अपने जेठ जी का राम बनइबै, अपने जेठ जी का राम बनइबै, जेठनी का सीता बनइबै, पूजन करे बाहिर न जइबै। घरही मा मंदिर बनवउबै, पूजन करे बाहिर न जइबै। घरही मा मंदिर बनवउबै, पूजन करे बाहिर न जइबै। आज तुहका देख के हम खुश यही। देखा तुहका बिटिया, हम कुछु कही थोड़ो है प्रीति, हम तो यही कही थे कि तू आपन घरे टहल तुहका खुदे इतना रहा थे, खेते टहल इतनी रहा थे, गोरुओ भैंस के टहल इतनी रहा थे, मुला तू पढ़ाई लिखाई के चक्कर में बिना फालतू में पड़ा थू। अरे अब तोहार पढ़ाई लिखाई के उमर निकर गया है, अब हमरे पढ़ाई लिखाई के उमर मानसी गया है, अब हमार मानसी पढ़ाई लिखाई, तू पढ़ लिख के करबू का? यही ताई हम तुहका मना करी थी, का हुआ कौनो और के ताई? तू खाली खाए वाए का अपन बनाई लिया करा, बर्तन चौका कइ लिया करा, खेते टहल कइ लिया करा बस। और का हुआ तू कहीं बरे बिना फर्जी में पढ़ाई लिखाई में परेशान हुआ थू? अरे अम्मा आए गयो का? कहतिन रही ने का जनी कहाँ अबे अम्मा है और मानसी है, अउती तो फिर निकाल दीत खानवा खाती और अपन फिर हमका खेते कइती जाए का है, हमहू अपन खाए वाए के बर्तन चौका कइ के खेते कइती चली जाए कि नहीं अम्मा, सही बात आए ना, अपन जल्दी चली जाए फिर जल्दी सब काम कइ के चली आइत। हाँ बिटिया, सही बात तो हबै आए। तू यही तरह खेते टहल में, घरे टहल में आपन मन लगाए रहा करा। आपन तू पढ़े लिखे में परेशान न हुआ करा। पढ़ लिख के का करबू? रुका देखा, मानसी गोहराई थे, आवे खाए हाय के यही डहाली है। मानसी, बिटिया मानसी, हियाँ आवा जल्दी, देखा दीदी खाए के बनाए हैं, आवा खा हाय के। आई थे अम्मी खाना खाए, कह दिया निकारे रहा प्रीति का। लावा निकारा प्रीति, अबे तक नहीं रही तबे गोहरुआवत रहू खाली। अब आए गई तबे तहार खाना निकारा उकारा नहीं। निकारी तहा, निकारी तहा मानसी, बैठा निकारी तहा खाना। आज कई बजे आई है मानसी, गुरुजी बताए हैं? अम्मा काल्हे के जून आई है, अब आज तो गुरुजी हमसे सुनाई कहे हैं, अबे हम यादो नहीं करेन। अच्छा बिटिया हो, खाए लिया जा, खाए के याद करा जाए, नहीं गुरुजी आई है तो मरबो करिहैं। या हमार तोहरे मन के बनवाए ही, हम कहेन कि हमरे मानसी क छोला पूड़ी बहुत पसंद है, बने जावा छोला पूड़ी और खीर बनवाए नहीं अपने रानी बिटिया के बरे। खाए लिए हमार मानसी बिटिया, जल्दी जल्दी खाए लिए, खाए के भी हमरे बिटिया का इतनी टहल करे का है, पढ़ाई का है। गुरुजी इतने बजे हैं, जितने बजे कलिया आवा रहे हैं, हम आपन जाबे खेते, बरसीन वरसीन काट के जल्दी से लेके चली आउबे। जौने जौन कुछ गुरुजी पढ़ावे, हमहू पढ़ ली। अम्मा, दीदी के सामने कुछु न पूछा करा हमसे, दीदी बड़ी चालाक है, कान पारे सुनत रहत है कि हम सब का बतलाइत है। देखियो, आज गुरुजी अइहैं ना, फिर ये पढ़िहैं बैठ के। अरे बिटिया, तू चिंता ना करा, दीदी तो खेते जाती हैं, अबहिन ये बर्तन चौका कई के खेते चली जइहैं, फिर अइहैं संझा के कि अबहिन कहाँ आवती हैं। प्रीति, तू निकाल लिया, खाए लिया, बर्तन चौका कई के खेते कइती जा, नहीं देखा गोरू वोरू के हुकियावा हुए, चरत हुए। ठीक है अम्मा, जैसा तू कहा वैसन करबे। जाइत है खाए वाए लिए, फिर बर्तन चौका कई के आपन चली जाबे खेते कइती। देखत या बहिनी, जीजी हरु कौनी तीना करत है। अब हम बनाइत खवाइत है, बर्तन चौका करित है, खेते जाइत है, तब खुश है। सोचत ही कि हमका पढ़े लिखे ना नहीं, हमरे बिटिया से आगे न निकल जाए, यही हमरे अम्मा सोचत ही। मुला कि अब उनका ई ना सोचे के चाही। अरे, उनहू के बिटिया आपन पढ़ाई लिखाई जौन बने के होए बने, उनका तो ई सोचे के चाही कि दुइनो बिटिया हमार निकरे आगे। मुला हमका नहीं सोचती, हमका सौतेलिन हस जानत ही। लावा जल्दी जल्दी आपन बनाई खा ली, बर्तन चौका कइके जाई खेते कइती, और जल्दी जल्दी फिर जौन कुछ बेर पढ़बे, कुछ बेर टहल करबे, फिर जो गुरुजी अइहैं तो अत्तिन जूनी हमहू चली अउबे। जौने जौन कुछ आज पढ़ावे ओका पढ़ ली, याद होइ जाए। कलिया जौन जौन पढ़ाए देखा हमका सब कुछ याद होइगा। Present tense, past tense, future tense, वर्तमान काल, भूतकाल, भविष्य काल। यही कलिया गुरुजी पढ़ाए रहे हैं और कहे हैं कि बिहान अउबे तो फिर यही का सुनबे। का जनी मानसी याद करी कि नहीं करी। अबे हमका तो याद है, हमसे पूछबे नहीं करती, नहीं हमहिन बताए दी मानसी का कि गुरुजी ई चीज याद करे के देहे रहे का, ऐसे याद करा तो आपन याद होइ जाए। मुला भाई हमसे पूछबे नहीं करती। वैसे ही हमका का करे का है, गुरुजी सुनिहैं उन्हीं से, कलिया कहे रहे सुने का कि मानसी याद करे रहे तुहिन से सुनबे। हमसे थोरो सुनिहैं, मुला होइ सकत बैठे ही रही तो गुरुजी कहिन दिए, प्रीति तुम कल सुनाई थी, आज भी सुनाओ याद हो तो, तो फिर तो हमका सुनाइन का परी, फिर सुनौबे, और जो ना कहिए तो ना सुनौबे। लावा चली जाई, अब हमका बियरो हुआ दिया, अबे खाबो नहीं भइन, कि तो लाओ जाई खेतवा से हो आई तो फिर खाबे नहीं, अब हमका खाए वाए लगबे तो हुए लागे बियर। लाओ अब सब्जी वब्जी लाए ले यही, और तूर तार ली ना, लाओ तनिक बेरी पढ़ ली। अबहिन 3 बजे वाला है, अबहिन जहाँ 3 बजे है नहीं गुरुजी आए जइहैं, तो अबहिन जो 2:30 बजे हमहू चली जावे घरे का। अबे लावा खेतवा में आपन तनिक याद वाद कर ली। Present tense, past tense, future tense. Present tense, past tense, future tense. वर्तमान काल, भूतकाल, भविष्य काल। अरे, एमा तो और सब कुछ हुआ है, लावा याद कर ली। प्रेजेंट टेंस की पहचान। जिन हिंदी वाक्यों के अंत में है, हूँ, हो आता है, वो प्रेजेंट टेंस होता है। जिन हिंदी वाक्यों के अंत में था, थी, थे आता है, वो पास्ट टेंस होता है। जिन हिंदी वाक्यों के अंत में गा, गी, गे होता है, वो फ्यूचर टेंस होता है। इतना तो पढ़ ली ना, यादो होई गवा। और लावा अब जाई घरे, गुरुजी के आवे के जून हुवत होए, नहीं पता लागे गुरुजी पढ़ाए चला जाए, हम हियाँ के हियाँ ही बैठी रह जाई। आज अम्मा जौन गौनई गावत रही, बड़ी बढ़िया लागत रही। कैसे रही? घरही मा मंदिर बनवउबई, पूजन करे बाहर ना जइबई। अपने ससुर जी का शिव जी बनउबई, अपने ससुर जी का शिव जी बनउबई, सासू का गौरा बनउबई, पूजन करे बाहर ना जइबई। घरही मा मंदिर बनवउबई, पूजन करे बाहर ना जइबई। अरे मोरी माई रे माई, इतनी देर होई गई, गौनई गावे में पर गई ना। जाई जल्दी घरे, नहीं बहन गौते रह जाबे हम। बिटिया मानसी, ओ बिटिया मानसी, गुरुजी के आवे के टेम होई गए है, जा अपन कापी किताब लावा जाए, गुरुजी जौन पढ़इहैं पढ़ियो। अरे अम्मा, पढ़बे तो हइये, मुला कि जौन एक जनी यहाँ वह कहाँ गई? अबहिन देखियो कलिया तू रहबे नहीं, बहुत चली गई हो, तो आए के यही ठाईं बैठी रही, बर्तन यही ठाईं मांजी ही, अब बार बार बीच में गुरुजी से बोलत रही ही। अरे यार, तू बिटिया चिंता न करा, तो हम उनका पठाई रही ही खेते, और गए हैं खेते, यार ना आई हैं, और तू आराम से पढ़ो, जौन गुरुजी पढ़इहैं मन ध्यान लगाए, ठीक? ठीक है अम्मा, जा जहाँ जाए के हुए। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते बेटा, जाओ अपनी कॉपी किताब लेकर आओ, पढ़ना चालू करो। जी सर, कॉपी किताब ले लिए, पढ़ाइए जो पढ़ाना हो। पढ़ाएंगे तो है ही, पहले जो कल दिए थे सुनाने के लिए उसको सुनाओ। अरे सर, वो तो हम भूल ही गए। कैसे भूल गई, कैसे भूल गई? याद नहीं की थी? तुम्हारी वो जो एक सिस्टर थी वो कहाँ है? उसको बुलाओ, देखें उसको याद है कि नहीं याद है। सर, वो खेत गई हुई है, वो नहीं आएगी, हमें पढ़ाइए। उसको रोक रहे थे खेत मत जाओ, आज भी सर आएंगे पढ़ाने, परंतु वो रुकी ही नहीं सर। नमस्ते सर, हम खेत गए थे, खेत से आ गए, पढ़ाने आ गए क्या आप? हाँ हाँ बेटा, नमस्ते नमस्ते, पढ़ाने आ गए हैं, तुमको ही पूछ रहे थे, खेत गई हुई थी क्या? हाँ सर, खेत गए थे, जा रहे हैं अब और घर का काम है वही करने। अच्छा बेटा, ये बताओ, जो कल पढ़ाए थे वो तुमको याद है? इन्हें तो नहीं याद है, तुमको याद है? सुनाओ याद हो तो। यस सर, मुझे याद है। Present tense, past tense, future tense, वर्तमान काल, भूतकाल, भविष्य काल। वेरी गुड बेटा, तुम्हें तो याद है, तुम इतना सारा काम भी करती हो फिर भी याद कर लेती हो। और तुम हो, तुम कोई काम नहीं करती लेकिन एक शब्द भी याद नहीं रहता। सर, कुछ और सुनाएं इसी के बारे में, हमने पढ़ा था, हमें याद है, कहिए तो कि सुनाएं। अरे अरे, क्यों नहीं, क्यों नहीं, याद है सुनाओ, हमें तो खुशी ही होगी। जिन हिंदी वाक्यों के अंत में है, हूँ, हो हो तो वो प्रेजेंट टेंस होता है। जिन हिंदी वाक्यों के अंत में था, थी, थे हो तो वो पास्ट टेंस होता है। जिन हिंदी वाक्यों के अंत में गा, गी, गे हो तो वो फ्यूचर टेंस होता है। सर, सही है जो हम याद किए हैं? वाह भाई वाह, वेरी गुड बिटिया, वेरी गुड। तुम इतना काम भी करती हो, फिर भी बिना कहे ये सब याद कर डाला। ये सब पहचान है इन तीनों टेंसों की। अच्छा सर, अब हम चलते हैं, बहुत काम है घर पे करने के लिए। मम्मी कह कर गई हैं, नहीं अभी आएंगी तो डांटेंगी। ठीक है बेटा, जाओ जाओ। जो बेटी पढ़ने के लिए कह रही उसे पढ़ाना नहीं चाहती है, जो बेटी पढ़ना नहीं चाहती उसे पढ़ा रही हैं। तुम्हें भी याद होगा कि नहीं याद होगा? किस जमाने में तुमको याद होगा? किस तरीके से याद करवाएं? सॉरी सर, अब याद कर लेंगे। अब कल आएंगे आप तो हम आपको जरूर सुनाएंगे। चलो ठीक है, अच्छा। लाओ हियाँ आज केउ नहीं ना, ये कहीं लाओ पढ़ ली और याद वाद कर ली जौन जौन गुरुजी कहे हैं। इतने रात मा हियाँ केउ अउबो न करे, अम्मी हमरे न जनिहे, हमका केउ बिगड़बो न करे। बढ़िया बढ़िया पढ़ो का, और कत्ता बढ़िया तारा निकला है, चाँद निकला है, कतनी बढ़िया रोशनी लागत है। लावा यह दिना मा न पढ़बे त फिर कब पढ़बे? आपन पढ़ ली, सब कुछ याद कर ली, कहो फारम वारम निकले तो केहू से पता लागे भर दियबे, और शायद या भगवान चाहिए तो कहो कि हमका नौकरी मिल गए। लाओ जल्दी जल्दी जौन जौन गुरुजी पढ़ावत ही सब कुछ पढ़ ली जल्दी जल्दी, और आपन हमका याद होइ जाए, और फिर वहीं जावे पहुड़ जावे, नहीं अम्मा जनिहे खटिया पे ना देखिए, जान जइहे कहूँ गए हैं। अरे, ये तो वही लड़की है जिसके यहाँ हम पढ़ाने जाते हैं। ये इतनी रात को यहाँ क्या कर रही है? पढ़ाई कर रही है? अरे, इतनी रात को, वो भी बाहर तारों की रोशनी में और ये सड़क पर की लाइट की रोशनी में। अरे बिटिया, तुम वही हो जिसके यहाँ हम पढ़ाने जाते हैं? अरे अरे, नमस्ते सर, नमस्ते सर। आप इतनी रात को कहाँ घूम रहे हैं? अरे कहीं नहीं, मैं तो बस किसी काम से थोड़ा हमें रात में चौराहे पर जाना पड़ गया था, तो वहीं से लौट रहा था और तुम्हें देखा कि तुम पढ़ाई कर रही हो इतनी रात को, तो इतनी रात को क्यों कर रही हो? कुछ नहीं सर, अब आपसे क्या बताएं, हम पढ़ना चाहते हैं लेकिन हमारे घर वाले पढ़ने ही नहीं देते। सोचते हैं कि शायद हम पढ़े रहेंगे तो पेपर ओपर कोई दे देंगे, तो भगवान ने चाहा तो शायद कहीं हमारा नाम ही निकल आए, कहीं हमें नौकरी ही मिल जाए। अरे बेटा, तो फिर तुमने हमसे क्यों नहीं बताया? एक नौकरी निकली है टीचर की, भरना हो तो फार्म बताओ, हम भर देंगे तुम्हारा फार्म। क्यों नहीं सर, भरेंगे तो है ही, आप भर दीजिएगा प्लीज सर, भर दीजिएगा। अरे बेटा, हम भर देंगे, हम भर देंगे, तुम चिंता मत करो। बस तुम ध्यान लगाकर पढ़ाई करो ताकि नंबर अच्छे आ सकें और तुम पेपर में जब पास होगी तभी तो मिलेगी नौकरी। जी सर, आज हम बहुत खुश हैं, बहुत ही ज्यादा खुश हैं सर। आप भर दीजिएगा और हम पेपर दे के नौकरी जरूर लेंगे। ठीक है, तुम तैयारी करते रहना, जिस दिन पेपर रहेगा उस दिन हम बताएंगे, तुमको ले जाएंगे, पेपर भी दिलवा देंगे तुम्हारा। ठीक है सर। अच्छा, अब हम जा रहे हैं, अब तुम भी सो जाओ, रात में मत पढ़ा करो, दिन में पढ़ लिया करो। ठीक है सर, ठीक है, रात में अब नहीं पढ़ेंगे। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते बेटा। आज तो गुरुजी हमार कहे कि तहार फारम भरवा देबे, पेपर देवा देबे, तू खाली पढ़े रहा। आज हम बहुतै खुश अही। हमार अम्मा हुआँ से देखत होइहैं तो बहुत खुश होत होइहैं कि हमार बिटिया पढ़े, हमार बिटिया कुछ बने, हम कुछ बन जाबे तो हमार अम्मा बहुतै खुश होइहैं। आज हमरे खुशी के ठिकाना नहीं ना, हम आपन खुशी कैसे कही, केहू से बताई नहीं सकी, तब जब बन जाबे तब सीधा हमका सब देखिहैं। लावा चली पहुड़ जाई, बड़ी बियर से पढ़ी त है, बहुत बियर होई गे। नहीं बहिन, उठऊ के जून होई जाए तो हमार आँखी ना खुले तो अम्मा बिगड़बो करिहैं बहुत। रामे बियाहने चले हैं राजा दशरथ, 36 बजे ना बजाई हो। बीचे महलिया में नाचे नचनिया, धन दशरथ भाग्य तोहारी हो। राम बियाहने चले हैं राजा दशरथ, 36 बजे ना बजाई हो। जाई बाराते जनकपुर पहुँची, गलियन में अरिझै मियान हो। राम लखन मिली पूछन लागै, कवन है जनक दुआरी हो। अम्मा, हे अम्मा, खाए वाए का बना कि नहीं बना? अबे गौनइन गाँव जुटिया है, कहाँ गए पीरितिया? अबे बनाई दिहिस नहीं हमका, हमरे इतनी जोर भूख लागी है, जानत कि हम इतनी जूनी भुखाए जाई थे। अरे मोरी रानी बिटिया, तो अतना काहे बरे गुस्साती है हमार रानी बिटिया? गुस्साए ना, यही थई होइहैं पीरिति कहूँ देखा, या आलू आलू जानो चढ़ाए हैं चुराई के बरे, अबहीं आवत ही जानो परियठा बनइहैं, हमार रानी बिटिया आज परियठा खाई। हमका कहूँ नहीं देखाती हैं, कहाँ हैं? तुका कहूँ देखाती हैं? कहाँ गए हैं आज? अरे हमार रानी बिटिया, अतना काहे बरे गुस्सात? कई बार बताए अही, गुस्सावा ना करे। देखा मुँह कैसे बन जात, कहूँ इतरा लागे लागत है। खुशी रहत तो हमार रानी बिटिया कतना नीक लागत है। तुसे बताई तो जाना ना काहे बरे हम गुस्साई थे, बताइन? तू तो चली जात खेते कई थी, और जो गुरुजी आवत ही पढ़ावे, तो जो हम पढ़े जैसने बैठित नहीं, वह आए जात ही एक जनी, जौन यहाँ पीरिति पढ़े लागत ही वही। जैसे हम फ्री में पढ़ित है, फीस वही दियत यहाँ। उनके इतनी हिम्मत होई गई, उनके इतनी हिम्मत होई गई, जितने हम कुछ नहीं कहित, कहित लड़का ही, लड़का ही, का कही, का कही, वतने में वह हमका पागल बनैले ही हैं, बहुत बढ़ गए हैं। तोहार जोड़ लगावत ही, आज आवे दियत बताई, का जानी कहाँ है, हमहू बड़ी देर से निहारित है। अब तू चिंता ना करा बिटिया, अब हम उनका अपने लगेन लेहे रहबे, जौन टहल करत रहिहैं, हम उनके लगेन रहबे, जहाँ रहिहैं, खेते में रहिहैं, त हम रहब उनके लगे, घरे में रहिहैं, तो हम रहबे। अब वो आवे गुरुजी पढ़ावे, कबो उनके लगे बैठ नहीं सकती, तू चिंता ना करा। ई बिटिया भाई कह दिया का है, काहे के आवाज आवत है? दियत तो जैसे केहू चरपहिया रपहिया से आवा हुए। अरे हाँ अम्मा, ढेर मनइया हैं, चरपहिया से के आया आवा है, चला देखा जाए। कहूँ हमरे बरे केहू कुछ लइके नहीं आवा है, चला देखा जाए अम्मा। तोहरे बरे लइन के आवा हुए बिटिया, का हुआ उनके एक जनी जौन यहाँ पीरिति अनपढ़ गंवार के बरे केहू कुछ लइके आए। चला चला, बियर ना करा। अम्मा, अम्मा, जल्दी आओ, जल्दी आओ, दियत तो कार आई है। यह मोरी माई रे माई, ई कार आई है हमरे घरे, के आए भैया अंदरवा बैठा है। पता नहीं अम्मा के आए बैठा है, का जनी का लइके आवा है हमरे बरे। नमस्ते गुरुजी, अरे आप थे क्या इसमें? हाँ बेटा, हम ही आए थे। और ठीक हो? हाँ सर, ठीक है, लेकिन आप तो इस समय नहीं पढ़ाते हैं, तो इसलिए क्यों आए हैं? अरे भाई, बता रहे हैं, बता रहे हैं, हमें भी पता है कि इस समय नहीं पढ़ाते हैं, किस लिए आए हैं, हम बता रहे हैं। अरे बेटा, आओ, निकलो, बाहर निकलो। यह मोरी माई रे माई, ई पीरितिये आए, हमका तो विश्वास ही नहीं हुअत है। अरे अम्मा, हमका खुदे विश्वास नहीं हुअत है, पीरिति नहीं है। ए, इतने गौर से क्यों देख रही? तुम्हारी ही बेटी है प्रीति ही। इसको टीचर की नौकरी मिल गई है, अब ये टीचर की नौकरी करेगी। हाँ मम्मी जी, हमें टीचर की नौकरी मिल गई, अब मैं नौकरी करने जाऊंगी। यह मोरी माई रे माई, ई कब का करी से हम तो कुछ जनबे नहीं भई नाई, कसक नौकरी एका मिल गई। अरे तुम परेशान ना हो, हम बता रहे हैं। हम जब तुम्हारे घर में पढ़ाने आते थे ना, तो हम देखते थे इस बच्ची का पढ़ने में बहुत मन लगता था। तो हमने इससे कहा, अगर तुम पढ़ना चाहती हो तो तुम पढ़ो, और अगर कोई वैकेंसी निकलेगी तो हम तुम्हारा फार्म भर देंगे। फिर हमने इनका फॉर्म भरा था और पेपर दिलवाने भी ले गए थे। और आज भाई इन्होंने पढ़ा था, सफल हो गई, आज इन्हें नौकरी मिल गई। हाँ मम्मी जी, सर जी सही कह रहे हैं। अरे गुरुजी, हमरो बिटिया कुछ कौने तिना नौकरी ओकरी देवाए दिया। देखिए भाई माता जी, जो बच्चे पढ़ेंगे वही सफल होंगे, और कैसे नौकरी दिलाई जा सकती है? जो बच्ची आपकी पढ़ती थी उसे तो आपने कभी पढ़ाना चाहा ही नहीं, और जो नहीं पढ़ती थी उसी को कहती थी पढ़ने के लिए। देखो, ये पढ़ के सफल हो गई और तुम पढ़ाती हो लेकिन ये पढ़ती ही नहीं है, इसके पीछे बस पैसा बर्बाद कर रही हो। अम्मा, अब हमहू पढ़बै, हमहू पढ़बै दीदी तरह। दीदी देखा नौकरी पाए गई, मास्टराइन बन गई। अरे बिटिया, पढ़ा तबै तो, हम तो तुका जी जान लगाए पढ़ावत रहीने, पढ़त होतू तुहिन नौकरिया पउतू, वही ना पाए जाती। तुम अगर पढ़ना चाहती हो तो अब तो तुम्हारी सिस्टर ही हैं तुम्हें पढ़ाने के लिए, अब हमारी जरूरत ही नहीं है, ये ही तुमको पढ़ाएंगी। हाँ, हाँ, हाँ सर जी, पढ़ेंगे, पढ़ेंगे। दीदी, मुझको पढ़ाओगी, अपनी तरह बनाओगी? क्यों नहीं मानसी, क्यों नहीं पढ़ाएंगे? तुम तो मेरी प्यारी सी बहन हो। चलो, आज से तुम्हारी कोचिंग शुरू, हम पढ़ाएंगे अब तुमको। मुझे तो स्कूल भी जाना रहेगा। मम्मी, तुम परेशान मत होना, हम सारा काम घर का करके ही स्कूल जाएंगे। नाही बिटिया नाही, हम परेशान नहीं न, जायु स्कूल जायु, पढ़ाऊ जाए के आपन तू नौकरी पाए है, नौकरी करियो अब। अब बिटिया इन्हों पढ़ा कौनो तिना इन्हों का लगवावा, हम तोहार बहुत एहसान मनबै। अरे पढ़ाएंगे तो है ही मम्मी जी, ये तो मेरी प्यारी सी बहन है। अच्छा बेटा, तब हमें चलने की अनुमति दीजिए, अब हम चलते हैं। सर, आपका हम बहुत ही अधिक एहसान मानेंगे, आपने हमारा जीवन सफल कर दिया। अरे नहीं नहीं बेटा, मेहनत तो तुमने ही की थी। हाँ सर, सही बात है, मेरी मम्मी का भी आशीर्वाद है और आपका भी आशीर्वाद है। तो भाई बहिनी जीजी हरी देखो, हमरे अम्मी हमका पढ़ावे नहीं चाहत रही ही, और अपने बिटिया के भाई पढ़ावत रही, हम सौतेली बिटिया रही, हमका नहीं पढ़ावत रही ही, मुला हमहू मेहनत करत रही ही, और हमारे गुरुजी हमका मिल गए, हमारे गुरुजी समझा भगवाने मिल गए हैं। हमार इतनी सहायता करे, हम उनके सहायता कबो नहीं भूल सकित। आज इन्हीं की वजह से हम जहाँ खड़ी यही, जौन नौकरी पाए यही, इन्हीं गुरुजी के वजह से पाए यही। अब भाई हम अपने छोटकई बहिनी के पढ़ौबा, यहू कुछ बन जाए हमरी तिना। चली भाई अब खाना वाना बनाए चल के, आज चली गई, गुरुजी आवा रहे हैं। सुबह कहें कि चलो बेटा आज तुमको चलना है, तो इसी वजह से चले गए थे सुबह ही। तो बहिनी जीजी हरू बताओ भाई कि हमारा वीडियो कैसा लाग, और हमारा वीडियो नीक लाग हो तो हमरे वीडियो को लाइक कर दू, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दू, जौने और दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।